गई। अबे साले। कहाँ से आ गए हैं? मुझे को गोड़े में चोट तो नहीं लगी? देख के नहीं चल पता था। बहुत ज्यादा लेट होइ गया, चली घरे सबके लियाए चली जौन है, नहीं तो ए, चल गा, चला घरे। हाँ, दीदी हो। चलो। चला घरे आवा, चलो, चलो। चलो, चलो। बहुत लेट होत बाटे, नहीं डांटी जाए घरे। चला, बहुत लेट हो गया, जल्दी जल्दी आवा, चला नहीं घरे डांटी जाए सब जने जौन है। आवा जल्दी जल्दी चली। ये कहाँ हो तुम लोग, कहाँ जात हो? का दीदी, का हो? कहाँ जात हो? घरे जात है दीदी। बड़ी जल्दी जात हो? अरे दीदी, बहुत लेट होत बा, घरे वाले डटिहीं, बहुत देर से आई। अरे यार, हमरे सब के एक आध वीडियो बनवाए जा। अरे, अरे दीदी। देर से आए। कहाँ देर से आए हो रे? रुक जा। 1.5 घंटे हो गए हमें आए। अरे 1.5 घंटा हो गया तो एकर का मतलब है यार? तू लोग चले जा भाई, यह दोस्ती है। अरे दीदी, तो घरे से फोन आवता है ना, ना 10 साल का दोस्ती तू 1.5 घंटा के समय में निकलत है ना। अरे भाभी, तू ना समझती है ना, बहुत लेट होत बाटे, घरे डांट खाई जाबे ना। हमहू तो रोडिया पर खड़ी रहे, ऑटो जोहत रहे, ऑटोइया मिलते नहीं रही, का करी, जब ऑटो मिली तब आए। अच्छा बताओ भाभी, इतनी देर से आई है, हम लोग जोहत जोहत शाम होइ गया सुबेरे से, अब हम लोग घरे जाबे, काल बनवाए ले भाभी, आज हमका लोग के देर होत बाटे। कम से कम इतनी दूर आए, वीडियो बनवाए ले। दीदी समझा करे ना, घरे वाले ठीक है, कौनो बात नहीं, जा, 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 जा घरे। जा। कल आएंगे तो जरूर बनवाए। ना करब तो कल लोग के। अरे ना दीदी, ऐसा ना यार, ऐसी बात ना है ना। कल आओ तो बनवाए ले भाई। चला यार, जाए। ये लोग दीदी बहुत स्वार्थी हैं। हाँ यार। 2 मिनट वेट नहीं कर सकते, एक वीडियो बनवा सकत ना। तो का कर, ये बहुत चालाक है, बहुत दिमाग। अपने के दाई होते ना तो छनछनाए के रह जाते, मिर्चा लग जाते। हाँ। बताओ, सुबेरे से शाम होइ गया, हम लोग जोहत जोहत शाम होइ गवा, अबहीं के आए हैं, कहते हैं हमार वीडियो बनाए ले। ये है। घरे हम लोग डांट ना खाब, सुबेरे से आए हैं। चला यहीं देर से और आए के हियाँ बड़ा ज्ञान देत हिन। रहे दो। जाए दे, अब काल्हू अगर जोहब इंतजार करब, अगर अइहीं तो ठीक है, ना अइहीं तो ठीक है। नहीं तो हम लोग वीडियो बनाए के चले चलब घरे। कोनो मतलब नहीं। जोहब ना करा करब अब इनका लोग। चला आवा चली। हाँ, चल। दीदी, हाँ। पर्सवा तो छूट गए। ए रे बहिनी, कहाँ छूटा? वही जात है। वही छूटा बा। चला आवा देखी। और घर चला यार, बहुत हालत खराब हो गई यार। कहाँ रहे भैया अभी? अच्छा, भैया। भैया, कहाँ रहे अभी? हमने कहा कहाँ रहे तुम? अभी देखा था कितने लोग आके चले गए यहाँ से। का बताई यार, एक एक्सीडेंट हो गया रहा, हालत खराब हो गई ओकर देख के हमार। अरे यार, ओकर ना, ओ मुड़वा यार ऐसे छितराइ के रहा, ओकर उ का कहते हैं, उ यही गुर्दवा ना निकरा रहा ऐसे पूरा एकदम। भाई देख के एकदम माथा सनक गवा, एकदम पूरा रोटिया ऐसे खूने से, जान लग जैसे पानी उनी के उड़ाए रहा है, एकदम एक बाल्टी ऐसे खून पूरा। कोनो गाड़ी वाड़ी चढ़ी रही है बड़ी? बात है जिन खराब भाई, हाँ, ऐसे ही दिमाग खराब हो गया। तो का भाई, को वीडियो वीडियो बनाए कि कहाँ वीडियो बनाए? तुमके देखा रहे तो अरे यार, इतना लेट अभी आए हैं। इतना मेहरारू आवत ही नहीं में, चाहे उन्हन से एकाठ ही कहे होता तो बनवाए लेते। अरे कोई नहीं सुना है, लेकिन बाकी आई तो रही कम से कम 10-12 ठो। यार, रोज रोज हम रोज आते हैं, जाते हैं, अब अपन बना लेते हैं। रोज रोज हम आई थे, चिरौरी करी थे तो उन्हन बनवाए लेते हैं। एक बार कही तुरंत सुन लेते हैं। तू यार बैठा है तो कम से कम एकाठ नहीं कहो, तो अगर न बनवाती तब बताते तू। अब पता नहीं भैया, अब अनजान आदमी है, कैसे का करी, अब समझ नहीं आई। अच्छा। चलो, छोड़ा जाए। वाले रहे तो ठीक ही है। चला, छोड़ा जाए दे, खत्म करा। चला, एक काम करा। हाँ। अब बनवे चलबा कि नहीं? बनाए चलबे। चलो, ठीक है, रच के रुक जा। एक काम करे यार भाई, चल, चली नहीं भाई, कुल चली जाए तो गड़बड़ाई जाए। चला जा। हाँ, चल। हाँ, नींबू पेड़ देखा, बहुत बढ़िया, अच्छा बाटे जो है, देखा यार। अबे साले। क्या, आप क्या कर रहे हो? चोट तो नहीं लगी है? दिख नहीं रहा है, रास्ते में पैर चला रहे हो, इतने बदतमीज। शर्म नहीं? अब देख तू। ऊपर से गलती करे हैं, पैर फैलाए हो, रास्ते में पैर फैला के बैठे, तुमको अब देख तू। समझ नहीं है क्या? डिलीट करना है। अब तू गया बेटा। यार, अब तू गया, देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख। दूर रहो। मोबाइल हमारे दे दे, चले। क्योंकि मैं बहुत दिनों से तेरा, अब मैं तेरा बहुत दिनों से खेल बंद करने के चक्कर में था। हेलो। पैर अपना समझ के रखना चाहिए ना। अब देख तू। पैर फैला के बैठे मने हम उठने जा रहे थे, ऐसे कर उठने जा रहे थे, देख रहे थे सामने से आ रहे, पहले पैर समेटो, फिर फैला रहे हो। तो आप लोग औरत है तो हम औरत लोग को नहीं देखते। आप मर्द हो, मर्द को तमीज नहीं है। नहीं तो आप लोग औरत है तो अब सीधा बेटा कमिश्नर को कॉल लगाता हूँ मैं। ढेर देखा, ढेर चढ़ा जिन्ने हम बोले जानी था, हम कहा थे मोबाइल हमारे का बोलबा, का बोलबा? का? एक तो पैरों फैलाए ऊपर से, भाई का बोला? का बोलबा? का बोलबा? मोबाइल दे दे, मोबाइल। अभी हल्ला कर देबे। ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार। मरसेडुआ तो मरसेडुआ सारी। बवाल हो जाए। अरे यार, तू इतना काहे डरात है? ये लेडीज लोग है ना, इनसे अगर ज्यादा लेडीज हैं तो कहूँ कहीं का हमार मोबाइल ले लिहे, तोरे समझी में नहीं आवत। मोबाइल दे दो, मोबाइल दे के हम जाते हैं। नहीं देंगे। जाइए, मोबाइल मोबाइल चाहिए। जाइए, मोबाइल नहीं मिलेगा। मोबाइल चाहिए होता है ना, तो इसमें बदतमीजी नहीं करनी चाहिए। अच्छा, पहले तू जौन है बच के यहाँ बैठ जाओ, यहाँ बैठ जाओ। एक तो रास्ते में पैर फैला के बैठे हो। देवी जी, देखा ऐसा है। हमसे बात करो, तुमसे क्या करेंगे? मैं हूँ ना, मैं बात कर रही हूँ ना। बुलाएं? हल्ला करें? ज्यादा गुस्सा लगोगे ना। दूर हो, दूर हो, हाथ, हाथ दूर करो। 2 फीट की दूरी। ज्यादा गुस्सा, ए, सुन पहले, सुन। पहले का हमारा सुनी? बात सुन। मार साले का खोपड़ी तोड़ रे। तू दिखात ना है। तू ज्यादा खोपड़ी तोड़ साले। ये कर्टनवा में तोका चाप के ना फेंक देबे, तू जान नहीं पाए। अब वही ना एको मुड़े में बाल बची ना। मने तू ऐसी चीजें ना मनबू, अबे जानतू ना हमके। हमको भी ना जानता है। भाभी, क्या यार? ऐसे ना मारिए। इनको बाजा बजाएंगे ढेर, ढेर बोलत हो। ज्यादा बोलत है। ए, ढेर बोलत हो। मोबाइल दे दे। ना ना देबे। पकड़ लेबे। ना देबे। हाँ? चार। का यार? मोबाइल छीन के भाग जाई था, तो दूर से चले आए, मेरा बहुत बुरे मार खाई। हाँ यार, तो ये बात सही कहा। हाँ, मोबाइल तो एक काम कर, हाँ। ये जौन मोटकी बड़की वाली है, ये मोबाइल लिए बस। तै मोबाइल छीन के हियाँ से खसक, ठीक ना? तै मोबाइल ले खसक तो बताई, हम ओकरे आगे हम समझ ले, झेल लेबे, चिंता नहीं करे ना। ए, सुन यार, एक काम कर, तै चल घरे, हम आवत है, इन्हन से निपट लेबे, टेंशन ना ले। ऐसे जा, ऐसे जा, ऐसे जा, जा। ठीक है? हाँ। अरे। कहाँ जाता है? एको जनी नहीं, दोनों जनी नहीं। दोनों फंस गए बड़े भारी अपन सब। बवाली हो गया अपन सब। अरे भैया, तुम्हारे हाथ जोड़ी, चले जान दो, गलती हो जात है थोड़े। कैसे गलती? इंसाने से गलती होत है। का गलती? एक काम करा। का? गलती होई गई, मोबाइलिया दे दे। दूर, दूर, मोबाइल तो नहीं मिल सकती। हाँ, दूर रखो। का है? हाँ? क्यों बना रहे हैं? इनके घर में तो माँ बहन है नहीं। और दूसरी बात तो ये है, देखो। गलती हो गई है। पहलवानी देखउबा, मेहरारू जानी सोचता तीन तीन ठाइन हम पहलवान है। ढेर होशियार बने, हाँ? ज्यादा होशियार बने, हाँ? बहुत होशियारी दिखा रहे हो, हाँ? भाग यहाँ से पहले। भाग, हरामी। मारो इसको। बहुत होशियारी दिखा रहे हो। मारो, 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 मैं पकड़, मारो, मारो, मारो। छोड़, छोड़, छोड़। दबा देते हैं, दबा देते हैं। छोड़ना नहीं है, बिल्कुल नहीं। और मारा, और, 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 और। कोनो चीज दिखात नहीं। ये चलो, भागो, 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 चलो, भाभी। भाभी, चला आवा। कहाँ देबे? कहाँ गवा सा? हमार मोबाइल ले गए। बच गया। ए पानी। कहाँ गए बे? ए, ए, बसंतवा? ए, कहाँ गए बे? अरे सरवा पानी दे। बच गए। लेके चली गई ना, अरे सरवा, तो सरवा, तो चली गई। ए दीदी, चला। चला, चला घरे। ए, वाह, पर्स टांगी बा हो। अरे, लागत तो नहीं पर्स ये है यार। आज चला देखी का का बा पहले, का का बा पहले देख के ले। अरे यार, हमें एक मोबाइल मिली। आज तो लॉटरी लग गई। और का बा? ये पता नहीं का खाए वही वाला चीज बा और पैसा वैसा बा। अरे चल चोराई धर, ढेर ना, नहीं तो पता चला चला, ले ले पर्स। एक ठे और बा लागी। दुई पर्स पाए। एक ठे तू ले ले, एक ठे हम ले ले। ई बहुत वजन बा। ए, चलो भाग चली, वीडियो न बनाओ, चल मोबाइल बस पाए गई, देख। चला जल्दी से, ना का जो ना है, एक तो घामो लागत बा। ई टांगे रहे ना, ये नाही रहो, देखाते नहीं ना। ये टांगे रहे। का हो गई है? पर्सिया टांगे रहे, नहीं, नहीं। आओ वीडियो बनाओ, ओमे हमार फोन रहा, पैसा रहा, खाए वाली चीज रही। सब रहे जे पास उठा का ले। बहिनी, एक तो परसो भूल गया हुआ, दूसरे जो ना है कहा था लाई लाई आऊ। तोहरन जाती, तू ही तो बड़ा वीडियो रील बनावत, रील, रील। अरे तो रील बनावत रहे तो का हम तोहका कह दे रहे परसिया भूल जा। अब चला हेरा यही खड़ी हो देखा जी। अब हमारे इतनी महंगी हमें मोबाइल रही, हाँ, पैसा रहा, सब तो कुछ हेरवाई दिए। उन्हीं लई होई। हाँ? हाँ। उन्हीं लई होई। दीदी, हम जौन मिली रहन वीडियो करे, उन लोग चले गए रहे। तो कहू है ना, कहू है ना कि ना बनाओ वीडियो, देखे होइहैं तो मसक दिए। चला हेरी देखी कहूँ होई, अगर तो मिल जाए तब। चला, अब मसक चली। दिए।